चलो झिनकू के अम्मा, पूजन वूजन कराओ, गाड़ी आहे यहाँ, खुशियाली मनाओ। अरे झिनकू के पापा, देखत नहीं हो का, आरती थाल वाल लाई था यही करे खातिर ना। अरे मने हमसे ज्यादा और के खुश बा? तुम्हें सब लत्ता लखुअर समझत रहा है, लेकिन देखो सही काम पकड़ ली हो, कितना बरक्कत हुआ था यहाँ। ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। अरे जिज्जी, ई काव काव पूजन उजन करावत हो? ई बड़कनू गाड़ी निकरवाइन है का? अरे हाँ, तोहरे लोग का प्यार आशीर्वाद से इहे झिनकुआ के पापा इहे फोर व्हीलर निकरवाइन है। हाँ, बहुत सासत होत रहा बरसात में, कहूँ आए जाए के होए तो बहुत दिक्कत हो जात रहा, भीगत भीगत जाए के पड़त रहा। हाँ। चलो जिज्जी, बहुत बढ़िया भई निकरवाई लीन। हाँ, बहुत बढ़िया भई। चलो जिज्जी, चलो पूजन उजन कराओ, हम जाइत हई। अरे ललका, काहे जात हो? लड्डू वड्डू खाई ले, तब जाओ मिठाई उठाई। नहीं बड़कनू, जाइत है, फिर हम आई तब खाब। बताओ, लखायरा खान घूमत रहीन है बड़कनू, अब आज दिन इतना महंगा चरपहिया निकरवाई लिहिन। हमहू जाइत है, सलोनिया के पापा जिद करीत है कि उनहू चाहे जहाँ से निकरवावे गाड़ी। हाँ, ई मोटका के तमाचा मारब। कहो झिनकुआ के अम्मा, एक बात नाई समझ पायन, काहे ललका ऐसा मुँह बनाए के चली गई आए? अरे झिनकुआ के पापा, उन्हें पसंद नाई आए, उन्हें अच्छा नाई लाग। हाँ, लेकिन अब उन्हें काव पता है, हमारे साथ हैं रघुनाथ, तो किस बात की चिंता, शरण में रख दिया जब माथ, तो किस बात की चिंता, हमारे साथ है रघुनाथ, तो किस बात की चिंता। अरे झिनकुआ के पापा, बहुत सब हंसी मजाक उड़ाए बा हमार, बहुत। कुछ नाई, धीरे धीरे देखो कुल ठीक होइ जाई। हाँ, कवन सो काज कठिन जग माही, जो नहीं होए तात तुम पाही। राम सिया राम सिया राम जय जय राम। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। ई तो सही है झिनकुआ के पापा, हम आजमाए लिए है। हाँ, जितना हम टाइम यहर वहर देइत है, उतना भगवान में देई, तो भगवान कहाँ से कहाँ पहुँचाई देथिन। हाँ। तो जाओ झिनकुआ के अम्मा, अब बरसात बाटे, जाओ पकौड़ी उकौड़ी बना के लेके आओ। हाँ। ठीक है झिनकुआ के पापा, लेकिन जान लो, ई गाड़ी से हम लोग पहले मथुरा घूमे जावा जाई। हाँ। अरे मोटका, अब आइ गे बा गड़िया घरे, अब चाहे जहाँ जहाँ मन करे वहीं चले, और का। बताओ ले, हाँ, कैसे मोटका भतार काटो चरपहिया निकलवाई। हाँ, आज आवे सलोनिया का पापा, जब तक गाड़ी दुआरे पे लाके खड़ियाई नहीं लेइहैं, तब तक हम अनाज का एक घूंट नहीं करबे। हाँ, उनके चरपहिया होई गए, हमरे दुई पहियो नहीं बाटे। हाँ। अरे ए सलोनिया के अम्मा, काहे ते ऐसे बैठी है यहाँ, का बरबरात है? जा घर मा जा, खाना वाना लई आ तो खाई ले। आज ना कुछ खाए देबै और ना अपने खाबै, जान लो। आज हमार पारा बहुत हाई बाटे। आ काहे पारा हाई बाटे? यहाँ कौनो बात है? हाँ, का होई गई ऐसन? आ तहार बहन वहन भाग गई का? काहे नहीं खाबू? आ तनी सोच समझ के बोला, हाँ, तमीज से बोला। और मोटका जिज्जी का या है, जान तो का चरपहिया निकरवाइन है। हाँ बड़कनू, जौने लखैरा बन के घूमत रहिन, हम मजाक सब उड़ावत रहा है। हाँ, और जब तक तू गाड़ी ना लइबा, तब तक अनाज ना करब और ना करे दिया भाई। अरे, कहाँ से गाड़ी ले आई? ना पैसा ना कौड़ी, आ कहाँ से ले आई गाड़ी? दिमाग तोर सही बाटे? दिमकवा ते ठिकाने रख के बोलत है कि नाई कहूँ रखिया है दिमकवा? 1 रुपया नाई बाटे भूजी भांग, आ? और कैसे काव करी? आ समय बिजनेसो कुछ नाई होत है, बरसात है, घरे बैठा है, आ? कहाँ से ले आई पैसा? ऐसन है, चरपहिया नाई तो जाओ दुई पहिया लइके आओ, और नाई तो जान लो हमार शकल नाई देखे के पैबो। हाँ। ऐसन है, जा खाना आपन ते रखे रहो, हम जाइत है। ना हम गाड़ी निकरवाए पाइब, ना खाब। जब गाड़ी निकरवाए पाइब, तब खाबै। हे सलोनिया के पापा, गुस्सा ना ना, गड़िया निकरवाए लो, बहुत दिक्कत होता है, साइकिल से कहूँ जाए आए के मन नाई कहत है। हाँ, आ गड़िया निकरवाए लो झिनके के पापा। अच्छा चलो ठीक बाटे, जाओ तू खाना वाना निकारो, खाई ली दुई कौर तब जाई। जाई थे खाना वाना दे दी सलोनिया के पापा, आज हम रहू के गाड़ी ले जाई, अब गाड़ी आई जाई तब मोटका के यहाँ रसगुल्ला लेके जाबै। देखेउ भाई बहिन, हमरे मेहरारू के केतना फुसलौनी बाटइ, हाँ? गाड़ी खातिन फुसलाइल ही सब में, हाँ, और पैसा नाई बाटइ। ननदिया देबे गारी पिया, हमें ना सहाई, ननदिया गारी देवे पिया, हमें ना सहाई, ननदिया गारी देवे पिया, मानो न मानो पिया, मानो न मानो मोर पिया, होगी अब लड़ाई, ननदिया गारी देवे पिया, हमें ना सहाई, ननदिया गारी देवे पिया। भोर के उठ के चाय बनाऊं, भोर के उठ के चाय बनाऊं, खाना बनाऊं मैं सबको खिलाऊं, भोर भई मैं चाय बनाऊं, खाना बनाऊं पिया सबको खिलाऊं, फिर भी ताना मारे पिया, हमें ना सहाई, ननदिया गारी देवे पिया, हमें ना सहाई, ननदिया गारी देवे पिया, हमें ना सहाई, ननदिया गारी देवे पिया, मानो न मानो मोरे पिया, होगी अब लड़ाई, ननदिया गारी देवे पिया। लाओ जल्दी जल्दी खाना खाए लेई। हाँ, केहू आए जात है तो केहू के सामने खाना नाई खात बनत। अरे हे जिज्जी, हम मिठाई लाही ढेर कुल्ली, खनवा खाओ, खनवा के साथे मिठाइये खाओ। अरे ललका, कौनो खुशखबरी है का? सलोनिया के भाई आए वाला है का? अरे नाही जिज्जी, सलोनिया के भाई नाई आवे वाला है। हमरे गड़िया आ है ना, सलोनिया के पापा गड़िया निकलवाइन है बढ़िया। हाँ, हैंक गाड़ी हो हैंक, बहुत, अरे बहुत महंगा मिला है। हाँ, और करीब 2 लाख का मिला है गड़िया। तब हम कहे लाओ अपने जिज्जी मिठाई खियाई आई। बहुत ही अच्छा ललका, बहुत अच्छा, भगवान तुम्हें ऐसे आगे बढ़ावे हैं, हमें तो बहुत खुशी हुअत है। हाँ, का करत रहो जिज्जी बैठ के? अरे कुछ नहीं है ना, लकड़ी पकड़ी कुल गील होई गरा, बारिश भरा सुखवावत रहे नहीं, हम कहे लाओ दुई कौर खाना बैठ के खाई ली। अरे ये जिज्जी, ये गटइया में सोने क हार पहने हो का? बहुत खूबसूरत लागत बाटे। हाँ, झिनकुआ के पापा हमरे कहिए ना लारिन है, पहिनत नाई रहन, रखे रहने ऐसे। हाँ, हम कहेन लावा आज पहिन ली, मने कहि देस ऐसे। अरे जिज्जी, बहुतै नीक लागत बाटे। बहुत नीक लागत बा रे, तोहरे तो दाएं बाएं हाथ के खेल है। हाँ, तू चाहे जब ले लेबू तुहू। हाँ जिज्जी, काहे नहीं ले लेबै, एकदम ले लेबै। आ बहुत दिन से हम मंगलसूत्र लेवैया रहन है। हाँ, और ऐसे लेबै एकदम तोहरे ही खानी। हाँ, एकदम एकदम टू कॉपी ऐसे लेबै। जाओ बच्ची, आओ लेउ तो मिठाई जरूरे लाइब हम खियावे खातिन। जाइत है, काहे ना लेब जिज्जी, बिल्कुल लाइब मिठाई खियावे। देखियो, एन मजा लियत ही हमार। अब्बे या का जाने, अब्बे हार हमहू ना लायन, तो हमरहू नाम ललका नाई। देखो भाई बहिन, हमरे कुछ होई जात है तो इनके जलन होई जात है। हाँ, इनके जलन होई जात है, बताओ ले। अब हमरे गाड़ी आए तो गाड़ी मंगवाई, अब गही हरो लाओ। आ हमसे का, भगवान दे आगे बढ़ाई और का, हमार कौनो गलत नाई है इरादा, ना हमें जलन हुआ है। अब भाई बहिन ना जलन रखे के चाही। आज दहिजरू पूत के हम बताइब जौन है, हम कंगाली में जिंदगी जीत है। हाँ, अब आज अगर हार नाई लाइन, तो आज देखो हम काव करी थी। अब ऐसा नाटक करब बेहोशी के, देखी इनके माछी नहीं है हार हमरे खातिन। ए, ई का होई गया ललकी, काहे भुइयां ते सोई है, आई? कौन बात होई गई? ऐसे हम पड़ी रहबै, हाँ, ऐसे उठब नाई आज। अगर हमरे खातिन हार नाई ले आया, तो हम पानी नाई पियब, ऐसे निर्जला रह जाब, मर जाब चाहे। कि अगर दिया का पगलान है रे, हाँ, ते मर जाओ, लेकिन लाइब नाई हम। हाँ, तो आज हम मरी जाबै, हाँ, ना लाओ हार। हाँ, तो जान लेहो, अगर नाई आए हार, तो हम एक बूंद पानी नाई पियब। इहो जान ले, ऐसे मरी जाब, जान दे देब, त्याग देब, हाँ। और नाई तो जाओ, हमरे खातिन वैसे हार लेके आओ, जैसे बड़की जिज्जी का आई बाटे। ऐसन है, हम हार वार नाई लाई पाइब, 2 लाख के नीचे हार नाई मिली। हाँ, अब पगलाई गए है यू, केहू देख के माथा लीलार नाई फोड़े के चाहिए आपन। हाँ, अब हम हार वार लाई नाई पाइब। आज हमहू मर जाब, हाँ, जो हार नाई लइबो, इहो जान लिहो। हे राजा हमके मथुरा घुमाई दा, हे राजा हमके बरसाना घुमाई दा, ए राजा हमके वृंदावन घुमाई दा। अरे मथुरा में जाके प्रेम मंदिर में घुमा दा, ओ मथुरा में जाके प्रेम मंदिर दिखाई दा। हे राजा हमके मथुरा घुमाई दा, हे राजा हमके मथुरा घुमाई दा। अरे हे जीजी, हलो मिठाइया खाए लो, हरवा हमहू बनवाई लिए ना। तो इन कहा सोचला आज मिठइया खाइ ली, बहुत खुशी भई तोहार हरवा आइ गई। और हमार गटइयो सुखाइ गया रहा है, ऐसन है फाल लगावत रहन, जाए के हम लोग का मथुरा टूर पे, तो साड़ी हम सोचन कि लाओ लगाइ ली फाल। अरे जिज्जी, ई साड़ी तो बहुत महंगा लागत है। अरे बहिनी, 10,000 का साड़ी हुए। हाँ, झिनकुआ के पापा मनसनाई गए रहिन है, गए रहिन बनारस, बस वही सड़िए ले आइन। अब बहुत मना किहन, बहुत उल्टा सीधा कहबो किहन, 10,000 का साड़ी ले आइन। अच्छा, हमहू के साड़ी लिए है, काहे से हमरे एको साड़ी नाई है। हाँ बहिनी, साड़ी ले लू, मिठाई आयु खियावे, हाँ, भुलायु ना। काहे यस कहा थी जिज्जी, अगर ले लेबा तो जरूर मिठाई खियाए आई बा। बताओ एकरे कहाँ से मोटका का, कहाँ से इतना पैसा बाटे, हाँ, कि बताओ, और पहले गाड़ी हार, अब साड़ियो, जाए थे सलोनिया के पापा से कही थी साड़ियो हमरे खातिर लावे चाहे जहाँ से। अरे ये बड़की भौजी, हाँ, काव करत है, हाँ, काव करत है, हम एकदम कंगाल होई गए। हाँ, चैन वैन कुल हम्मे आपन बेचे के पड़ गई, यहाँ तक जूता कुल हम्मे, जूता तक बेचे के पड़ गई, हमरे घर में कुछ बाई नाई, कुल खत्म होई गई। अरे का होई गे भैया, का होई गे बतइबो? अरे भौजी, हम अपने घर में कुल बेच बाच देन, तनी हम्मे 500 रुपया होए तो दे दो। ललका गए है, कहा थे कि भौजी तहार 5000 नहीं 10,000 के साड़ी लेके आई है, हम्मे 10,000 नहीं तो 5000 के साड़ी चाही। बताओ कहाँ से हम लेके आई? तोहरे चरपहिया आए तो गए जिद कई के गाड़ी निकलवाइस, ओकरे बाद कहा थे कि बड़की जिज्जी हार पहिने हिन, गई हार लेके आइस। हाँ बताओ, हमरे घर के एक एक तिनका कुल बिक गए, यहाँ तक कि गेहूं धान कुल बिक गए। भाभी, हमरे लगे पैसा नाई बाटे, बताओ। अरे तो भैया बताओ, हम का करिया? केहू के मारा हम जी खाई ना, पहिनी ओढ़ी ना, हमार शौक नाई है। ये तो भौजी हम कुछ कहत थोड़ी ना है, हमें दे दो 500, हम जाई। कहो सलोनिया के पापा, ऐसे ऐसे बात है? हाँ, और का, तोहरे जिद के आगे हमार चलत रहा है। हम अपन चैन जूता तक के बेच दियन तोहरे शौक सिंगार खातिर। तू कहत रहो खनवे नहीं खाबे, मरी जाबे, जी जाबे, और का। अरे सलोनिया के पापा, हम माफी मांगी थे, हम्मे माफ कर दियो, हम बहुत गलत किहन। केहू के माथा देख के आपन लीलार नाई फोड़े के चाही। हम बड़की जिज्जी के देख के पगलाई गए रहन है, झिनकुआ कुल देख के पगलाई गए रहन है। माफ कर दो सलोनिया के पापा, अब ऐसन कब्बो गलती नाई होई। जाओ हार वार कुल बेची आओ, जाओ घरे सामान लेके आओ। बड़की जिज्जी, हम बहुत गलत राही पे चल गए ना, बहुत गलत राही। बहिनी, आजकल केहू कुछ कहू लायक तो नाई है, गलते समझ लिया था यहाँ। तो भाई बहिन देखियो, हमसे कितनी बड़ी गलती होई गई। केहू के नकल नाई करे के चाही, केहू के देख के, केहू के माथा देख के आपन लीलार नाई फोड़े के चाही। देखो कितना हमार नुकसान होई गया हमरे जिद के कारण, हमरे पति के चैन तक के बिक गए, जबकि इन्हें चैन बहुत पहिने के शौक रहा, बहुत शौक रहा है। हमरे घर के कुल धान गेहूं कुल बिक के, काव साल भर खाई जाई अब। तो भाई बहिन, जोन हम राही पे चल गए, उ राही पे आप लोग कब्बो न चलेउ। हाँ, हमरे वीडियो से एक चीज ई सीख लियो। तो भाई बहिन, अगर हमार वीडियो अच्छा लगा हो तो हमरे चैनल के सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलें और लाइक करें और कमेंट करके जरूर बताइए वीडियो हमार कैसन रहा है। तो भाई बहिन, हम चलित है और हमार वीडियो देखे के लिए धन्यवाद। भाई बहिन, केहू के देख के केहू के नकल नाई करे के चाही है। नकल करे में बहुत, एक ठो कविता रहा, ईर्षा तू ना गई मेरे मन से। हाँ, सब पढ़े हुए हैं किताब। हाँ, बहुत ईर्षा नाई करे के चाही, केहू के देख के नकल नाई करे के चाही है। केहू के माथा देख के आपन लीलार ना फोड़े, नमक रोटी रहे तो नमक रोटी खाई। देखो ललका कितना बड़ी गलती कर बैठी। तो भाई बहिन, हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। और भाई बहिन, आप लोग हमें सपोर्ट करिए तो हम ऐसे जैसे है वैसे आगे बढ़त रहब। तो आप लोग के कृपा करें हमरे ऊपर और आप लोग के पूरा भरपूर हमें सपोर्ट चाहिए। तो भाई बहिन, हमार चैनल सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलाएं। हमरे चैनल के नाम सोशल क्लब है।